अपने ऑफिसिया में फोन कइके तिनची बताइ दियते, कहि दियते कि आज हम जात हई लड़की देखे, हमें एक दिन का छुट्टी दइ दिया। चला लड़किया देखि आई। ए माई, आज हमरे ऑफिस में मीटिंग बाटे, उहो बहुत जरूरी मीटिंग। हमार जाना बहुत जरूरी बा। अगर हम ना जाबे त जान लिया बहुत नुकसान होइ जाई। आज के दिन छुट्टी है, बिल्कुल ना हमका मिले। तू जातिन है अम्मा देखे त जा, तू देखि आवा। जवन लड़की तू देखे रहबू, तुहे पसंद रहे, जान लिया हमहू के पसंद बा। अरे भैया, अब तू नए नए जमाना का लड़िका पड़िका हुआ, तोहरे सबके आपन अलग पसंदी बा, हमरे सबके पुराने जमाना का पसंदी रहत है। तो अपना से देख लिया भैया, काहे से जिंदगिया तुहिन का ओकरे सथवा बितावे बा, हमका नाय। हम कई दिन की ताई है, जय दिन है तय दिन है, ओकरे बाद जिंदगी अब तोहरे सबका साथे रहे बा। आजकल नवा नवा जमाना बा, नवा नवा लड़िका हैं, नए नए जमाना का लड़की हैं, तब अपने अपने पसंद के देख के करा बेटवा। ये तो माई भैया के लिहे जाना, भैया तो नए जमाना के हुए, ये तो देखिन लेइहैं अच्छे से। काम करा भैया, अम्मा के सथवा तू चला जा और लड़किया देखि आवा। अगर तोहरे दुनो जने के पसंद रहे तो जान लिया हमहू के पसंद भी आए। हमहू माई तो जाते है देखे लड़किया, लेकिन हमरे सबके पसंद तोहका पसंद आए छोटका, ना बाद में कहा कि तोरे सब अपने मन के कि हमका पसंद ही ना आई ना। जा भैया, बचपने से लइके आज तक आखिर दुनो जने के पसंद तो एक्कै बाटे। बुसट जवन लिया जात, एक्कै महकै लिया जात। गाड़ी जवन हमार पसंद रहत, उहे तोहरो पसंद रहत है। घड़ी तू लइके आवत है, उहो हमें पसंद आई जात है। कपड़ा खरीद के लावत है, उहो पसंद आई जात है। कौनो भी सामानवा तू लइके आवत है भैया, तो हमें सब पसंद रहत है। तो लड़कियवा हमरी ताई हेर के लइके अउबा, तो का उ न पसंद रहे? हमें पसंद रहे भैया। हे माई, भगवान का दिया सब कुछ हइये बाटे। दान दहेज के तो बात ही नाहीं ना कि दान दहेज के झंझट बा। खाली लड़किये लड़की तोहरे सबका देखे के बा। घर दुआर तो कुल बने बा माई, गाड़ी घोड़ा बा अपने, ओकरे बाद धंधो बिजनेस बाटे भैया के, हमार सरकारी नौकरी हइये बाटे। बस माई, कौनो बढ़िया सुंदर के, सुंदर सुशील और संस्कारी लड़की देख के हमार बियाह कराई दिया, बस जान लिया और कौनो चीज की कमी बाय नाय। अरे बेटा, उहे तो हमहू सोचत हई कि सब कुछ भगवान देहेन है, बस कौनो बढ़िया सुंदर मुंदर और संस्कारी लड़की पाई जाइत तो तोहार बियाह कराई दी, जान लिया हमार घर बस ही जात। अब जा माई, जा तू देखा लड़कियवा, जब तुहका पसंद रहे, भैया के पसंद रहे, तो हमहू के पसंद रहे, ओकर दिक्कत ही ना लिया तू। हम तो कहत रहन भैया, चलते तुहू देखि अउते तो ज्यादा बढ़िया रहा। कुछ नाई माई, भैया वहाँ तुहू वहाँ जा, तोहरे सब देख के आवा, हमार जाना जरूरी नाई ना, हम जात हई ड्यूटी और तोहरे सब जा देखि आवा। चला ठीक बा बेटवा, जब तुहे इतने जरूरी बा ऑफिसिया जाए का तो तू जा अपने ड्यूटी, आ जात हई हमहू भैया दोनों जने देखि आउब। जा भैया, ड्राइवर का गोहरावा, कह दे चरपहिया लइके आवे, चला आवा चली देखि आई लड़किया। ठीक बा माई, चला तू दुआरवा निकरा, हम गड़िया लइके आवत है ड्राइवर के सथवा। छोटका तै जा, तै जा अपने ड्यूटी, अपन काम वाम देख, और हमरे सब जात है हुआँ देख सुन के चला आउब। हम अपने बिटिया के देखाई में बहिनी बहुत खर्चा कई डरायन, टेंट लगवायन, डीजे लगवायन, हलवाई बलवायन, यहाँ तक बहिनी नात रिश्तेदार, टोला पड़ोसी, गाँव दिया सबका नेउती डरायन। अब बहिनी यकिया के देखुआरी में इतना आइटम बनवाए देत रहन कि खाई वाले निहाल होई जात रहे और बनावे वाले निहाल होई जात रहे। लेकिन बहिनी, जय दाई हम अपने बिटिया के देखुआरी करवाएन, इतना खर्चा किहे के बावजूद दहिजरा के पूते खाए खाए चला गए टन्न होई के। गाँव देश खाए के निहाल होई गए, नातो रिश्तेदार खाए के निहाल होई गए, देखुआरो खाए के निहाल होई गए, लेकिन हमरे बिटिया के बियाह नाय फिक्स भवा। इतना ही नाय बहिनी, जय दाई देखुआरी करवाई बिटिया का, तय दाई सजावे वाली लगवाई, ब्यूटी पार्लर वाली के मंगवाई, दुनिया भर के अपने बिटिया के मेहंदी और कुल टीम टाम कराई, तब बहिनी हमरे बिटिया के बियाह फिक्स नाय भवा। बहिनी, आखिर इतना खर्चवा हम करत के थुक ताई रहन, करत रहन एकरी ताई बहिनी कि बिटियावा हमार करिया बाटे, बियाह कहूँ हुआ त नाई ना, कम से कम ब्यूटी पार्लर वाली आए के सजाए दे, तिनची उज्जर कई दे मुँह, त कम से कम बिटिया बियाह हमरे तय होई जाए। और देखवारे अइहैं तो उनके बढ़िया से स्वागत सत्कार दे दिया, तिनची खवाए पियाए दिया तगड़े में, तो वनहु सब खुश होई जइहैं। का जानी वही से बियाह फिक्स कई लिए। लेकिन दहिजरा के पूते यक्का देखवार बिटिया हमरे पसंद नाई किहिन, कुल खाली खाए खाए चला गए। अपने बिटिया के देखवारी में बहिनी इतना रुपया हम फूंक दिहन, इतना रुपया खर्चा कर दिहन, उतने पैसे में तो बहिनी हम बिटिया के बियाह कर दिहे होइत। बहिनी, बहुत रुपया खर्चा कर दिहन, बहुत रुपया फूंक दिहन, अब हम एकदम थक गयन, अब हम एक्को चवन्नी न खर्चा करब। आज फिर हमरे बिटिया के देखवार आवइया है, चलत हई बहिनी, यह लिच्छा खटिया बिछाई दिया बा, चदरा फदरा कुछ न बिछाउब, ये छूछे खटिया बिछाई दिया, यही पाई के बैठी हैं, और गुड़ खवाई दिया, गुड़ खवाई के पानी पियाई दिया। तई हुए खोए बहिनी, त तई हुए, पसंद करे खोए, पसंद कर लिए हमरे बिटिया के बियाह, बिटिया का बियाह हुए खोए होई जाए, ना बहिनी चला जाई है। कम से कम बहिनी ढेर खर्चा न किहे रहब, तो ढेर टेंशन त न होए हमका। नहीं तो। चली बहिनी, चार पाँच मेर का मिठाई मंगावती रहन, समोसा, जलेबी, पकौड़ी, कचौड़ी अलगे से, आवे सब मसक मसक बैठी जाए। हेलुआई लगवाई बहिनी, नात रिश्तेदार बलुआई, सब दुनिया भर का खर्चा हुए। एक एक बोरिया पिसान, चार चार पाँच पाँच पैकेट रिफाइंड, कुल बहिनी बनवाई, पूड़ी, सब्जी, दाल, भात, सब खाई खाई मसक मसक चला जाए। ओकरे बाद बहिनी कर्जा भरी हम। इतना किहे के बादो बहिनी बिटिया के बियाह हमरे तइन नाई भवा आज तक। अरे बहिनी, एक एक दाई में दू दू तीन तीन गाड़ी भरी भरी आवे, दुनिया भर का मेहररुआ चली आवे बहिनी, मेहररुआ बिटिहनिए देखे के ताई। अउ वह दुइ ठो लत्ता ले आवे बहिनी, एक डिब्बा सारा सारा लड्डू। बाकी बहिनी हम यहरी से इतना खर्चा कई डराई, जाए मेहरारू आवे बहिनी, सबका 500 रुपया, 100 रुपया, 200 रुपया। अब बहिनी जय जनी आवे सबके नाश्ता के, पानी के, खाना के, पीना के, सबका इंतजाम करवाई। राम देखात है बहिनी, एकदम से हम तबाह होइ गएन, तबाह। खाली बिटिया के देखुआरिया करावत करावत। आज फिर अवैया है बहिनी हमरे बिटिया के देखुआरा। चलत है बहिनी, एक सिंपल खटिया बिछाई देबे और अपन गुड़ उड़ खवाए के पानी पियाई देबे। अब ऐसे सिंपल देखवारी कराई देब, पसंद करे कोई पसंद करिए, ना फिर भाड़ में जाए। नहीं तो खटिया वटिया बिछाई दिहन बहिनी, कटोरिया में गुड़ फोर के धई देहे है। और अब्बे जब अइहें तो नलका पर से ठंडा ठंडा पानी ले आउब, एक मग्गा गिलास ले आउब, दे दिए पी लेइहें। कहे रहे 9 बजे आए जाबे, 9:30 बज गए, वहीं देखाने ना आए। अरे नाही बहिनी, हो देखा गड़िया आई तब दुआरवा, जाना वो आइ गए का देखुआरवा। हाँ बहिनी, बूढ़ा हई, एक ठो लड़िका बाटे। नमस्ते बहिन जी। नमस्ते, नमस्ते। बहिनी, लड़की देखे आए रहनी तोहरे गउँवा में। अरे समधिन जी, हमरा लड़किया तो देखे आए है। अच्छा, अच्छा। आवा, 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 बैठा समधिन जी, बैठा खटियावा पे। हे बहिनी, ई पेड़वा के तरा बड़ी ठंडी ठंडी हवा लागत बा, ई चौतरवा पे हम बैठी जात हई, खटिया वटिया अपन उठाए ले जा। अच्छा ठीक बा समधिन जी, आप सब बैठे, जाई कुछ पानी वानी ले आई हम। अरे रहै दिया बहिनी, खाना पीना हमरे सब खाए के आवत है, पियास ही नाई लागी बे। आजा भी है बहिनी, इतनी दूर से आवत है, अब हमरे दुआरी आए है, चाहे खाए पी के आए हुए चाहे नाई, हमार तो फर्जवा बनबे करत है ना कि दाना पानी पूछी। बैठा, हम तुरंते आवत है। अरे हे माई, ई लड़कियवा के माई रहिन ही? हाँ भैया, कहत तो हईन कि हमरे बिटियावा देखे के बाटे। बताओ माई, जब महतरिया तनी सांवरी बा, तब तो लड़कियवा करिया होई। हाँ भैया, सही कहत ह, लेकिन कौनो जरूरी थोड़ो बाटे कि जान लड़कियवा अपने बपवा के परी हुए, गोरहर गोरहरी हुए। हाँ माई, ई तो लड़कियवा देखे के बादे पता चली। अरे बेटवा, यही के मारा तो देखा आई है, अब्बे लड़कियवा आई तो खुदे देख लिया जाए, करिया बा कि गोरहरी। अरे हिया माई, लड़कियवा घर वाले निपट कंजूस है यहाँ का, देखत है जैसे लागत बा इनके घरे कुछ है ही ना, आई ना। न टेंट लाग बा, न खटिया बिछाई बा, न गद्दा बिछावा बा, ये ऐसे खटिया बिछाई के छूछे खटिया कहत हईन बैठा। हाँ भैया, हम सब सोफा बैठे वाले मनई, और छूछे खटिया लाके बिछाई दीन, उहो बैठे पे गड़े। यही के मारा हम वहाँ पे बैठन ना, हम कहन ये पलस्तर भवा चौतरवा, यही बैठ लिया जाए। लिया समधिन जी, लिया ताजा ताजा गुड़ खाई के और ठंडा पानी पी लिया। शर्मा ना समधिन जी, जान लिया समधियाने में आए हो, समधियाने में तो खूब दबाई के खाइन का चाही। लिया खा, खिसिया जिन। अरे बेटउआ, निपट कंजूसे हईन का लड़कियवा वाले। देखत है, मनई देखवारी सेखवारी रहत है, तो दुकानी पर से मिठाई सिठाई मंगावत है। ई तो यह गुड़ा खवावत ही बाटे, उहो एकदम कटोरियो नायन के जुरी हथवा में लइके आए हैं। देखत है माई, पनिया के थुम लाए हैं, नहाए वाले मग्गवा मा, इनके घरे जैसे गिलास ही नाई ना। नाही भैया, ई नहाए वाला मग्गा ना होए। ई मग्गा हम नाते रिश्तेदार के ताई खरीदे है। जब केहू रिश्तेदार आवत है, तब ई मग्गा हम निकाली थी। पी लिया भैया, एकदम नलका ठंडा ठंडा पानी लाए है, ना अब गरम होइ जाए। लिया समधिन जी, लिया, खाए गुड़ा, खाए पनिया पिया। हे बहिनी, अबहीं तोहरे चौराहवा पर से हम दुई गिलास जूस पी के आवत है, एकदम पेट हमार फुल बाटे। धई दिया एका कुल, अब्बे जब जाए लागब तो खाए पी लिया। हाँ, बुरा जिन मानियो, हमरे सब पियासा नाय है, जब पानी पियास लगे तब मांग लेबे। एका कुल ले जा धरा। भैया, वतनी दूर से आवत ह, पियास तो लागिन होए, दुइये घूंट न पी लियते। हाँ, नाही, अबहीं पियास नाय लागी बा। धई दिया, अब्बे जाए लागब तो पी लेबे। ए बहिनी, तू पानी वानी पियावे पीछे जिन परेशान हुआ, तू लड़कियवा बलुआवा, लड़किया देख ली, हमरे सब जाई। अरे समधिन जी, तुहू गजब बात किहू, अबहीं आयु कि अबहीं जाए वाली बात करे लागियो। बैठा, नाश्ता पानी करा, हम लड़कियवा बलुआवत हई। हाँ, हाँ बहिनी, पानी वानी जान लिया पी लिहन। अब जा तू लड़कियवा बलुआ के लेके आवा। अच्छा ठीक बा, फिर जब ना पानी दाना करत जाबू त जात है फिर लड़कियवा लै आउब, लड़कियवा देख लिया। हाँ नाही त अब्बे ना देहे होई पानी त इहे कहतिन कि इनके दुआरिया गई रहन, एक लोटा पनियो ना पूछिन। अब कहे वाला त काम त न होए कि पनिये नाई देहे रहिन समधिन। अपने तरफ से बहिनी कौनो कसर बाकी नाई लगावे के चाही, कमी बिल्कुल न छोड़े, नाई ससुरारी वाले ताना बहुत जल्दी मारत है। हे बेटउआ, जब लड़कियवा के माई नहीं ऐसे हईन, तब लड़कियवा कैसे होए? लागत बा भैया एकरे कुल घरे दलिद्दरा यहाँ का। सही कहत है माई, लड़की ठीक ही ना होए। हम तो कहत है चल भाग चली, लड़कियवा न देखा जाए। अरे नाही भैया, अब इतनी दूर से आए है, अब बिना देखे लड़कियवा चला जावा जाए तो कहिहैं कि आए रहिन भाग गईन। एक दाई देख लिया जाए, रिजेक्ट तो ऐसे करे के बाय। हाँ, ई बात सही कहे माई, अब न देख के जावा जाए तो कहिहैं कि बिना देखे चला गए। देख लिया जाए लड़कियवा, ओकरे बाद कहि दिया जाए हमरे सबका पसंद ही ना है ना। हाँ, उहे तो हमहू कहत है, बलुआवे दिया, देखन काऊ बाटे। इतना दूर से आइन गवा है, तो एक दाई देख लिया जाए। कब से गईन, अबहीं तक लौटी नाय। का जानी केतना टेम लगावती हैं। जी, ए जीजी, अरे ए जीजी, कहाँ गइउ? का हुआ छोटकी? कहत है जीजी, देखुअरवा आया है। आया है? कब आए हैं? अरे जीजी, अबहीं थोड़ी देर भवा आए, आ दुअरवा बैठाए है। कहत है बिट्टी तैयारी बे। मेकअप वेकअप त नाई किहे बाटे, ई बा कि नहाए वहाए के सूट वूट पहिरे बाय। अरे जीजी, बस बस, वैसे देखवाइन का बाटे, ज्यादा मेकअप वेकअप करे के नाई जरूरत बाटे, वैसे कह दिया चली आवे। वैसे जीजी, उ चाहे जवन कपड़ा पहिर लियत है, नीक लागत है, कह दिया वैसे चली आवे, मेकअप वेकअप करे के जरूरत है नाई नवा का। का तो वैसे सब पसंद कइ लिया थे। अच्छा ठीक बा बहिनी, बलावत है, रुकी रहा। बिट्टी, ए बिट्टी। का आय मम्मी? ए बिट्टी, तोहे देखे ताई देखुआर आए है। आवा चला तिनची दुआरवा बैठा त। अहि रे मोरी मैया, जीजी के बिटियावा केतनी सुंदर लागत बा। लागत बा यका त जरूरे पसंद कइले हैं देखुअरवा। लागत बा बहिनी, अब हमरे बिटिया के बियाह होइ जाए। या भगवान, यतनी नीक, यतनी गोरहर, यतनी संस्कारी बिटिया हमहू के देहे होते, त का तोहार घटी जात, चाहे 4 साल बाद ही देहे होते। हैं, नहीं त। अब का खड़ी है छोटकी, चल। लिया समधिन जी देखा, इहे हमार बिटिया हुए। पसंद हुए तौ बतावा, और ना पसंद हुए तौ बतावा। का रे बेटउआ, हम तौ झूठै डेराइ गई रहन। लड़कियवा तो बहुत सुंदरी बाटे। सही कहत है माई, हम तो महतरिया के देख के भड़की गवा रहन। सोचत रहन जैसे महतरिया करिया कलूटी बाटे, वैसे बिटियवा होए करिया करिया। लेकिन माई, ई तो बहुत सुंदरी बा लड़कियवा। सही कहत है बेटवा, ई तो जैसे एकदम स्वर्ग के अप्सरा लागती बाटे। इहे हमरे बेटवा के ताई सबसे परफेक्ट दुलहिन ब्याय। अरे बेटवा, यैसन पतोह हम हियरतिन रहन है, यैसन मेहरारू अपने बेटवा के ताई हम चाहत रहन। आज हमार कुल सपना पूरा कइ दिहिन भगवान। अच्छा हे माई, देखम तो लड़कियवा सुंदर हइये बा। अब तिनची पढ़ाई लिखाई पूछ ले, पूछ ले घर का काम धंधा आवत है कि ना आवत, कुछ खाना पीना बनावे जानत है कि ना। अरे चुप रहा भैया, देखम नीक बा, बस उहे वतना बहुत बाटे। खाना वाना ना बनाए आवत रहे तो हम घरा चल के सिखाई न दिया बाई। अरे नाही माई, एक दाई पूछ लिया, ना फिर बाद में दिक्कत ही हुए। हे समधिन जी, लड़की हमार तोहरे सामने बा, कुछ पूछे उछे खुए तो बेझिझक पूछ ही लिया। बाद में ई ना कहे खुए कि ई नाय जाने पाइन, ऊ नाय जाने पाइन, ई छुपाई लिहू, ऊ छुपाई लिहू। हम कुछ छुपाऊ पाए हमें नाय न बहिनी, जौन कुछ बा सामने बाटे। अच्छा हे बहिनी, तोहार नाव का बाटे? सपना। आहाहाहा, केतना बढ़िया नाव बा। जब नाव एतना बढ़िया बा, त बहिनी तोहार सहुरवा वैसे होए। अच्छा, ई बतावा बिट्टी, केतना पढ़े वढ़े हयू? हम बीए कंप्लीट कइले हई, बीएससी के तैयारी करत हई। ए माई, पढ़ाई में नंबर वन ब्याय। अरे बहिनी, ई बतावा, खाना वाना बनाई लिया थू कि नाय? नाही समधिन जी, खाना पीना तो कुलिया नहीं बनावत हिन घर के, हम कुछ नाय करे जाइत। चूल्हा चौका, झाड़ू पोछा, बर्तन भड़वा, सब कुछ ये नहीं करत हिन। अच्छा बहिनी, काव काव बनाई लिया थी? हम दाल भात, सब्जी, रोटी, पराठा, पूड़ी, पुआ, गोझिया, गुलगुला, घुघरी, कचालू, सब बनाई ली थी। अब हे बिट्टी, कुल जवन चला बाटे, चाउमीन, पिज्जा, बर्गर, ई सब एका कुल ना बने पउती? अरे उहउ कुल हम बनाई ली थी, ओका कुल तो सबसे पहले बनावे सीखन है। तब रे माई, सर्वगुण संपन्न बा ई लड़की, एकदम परफेक्ट बा अपने घर के ताई। तुरंतै माई ये मंगनी कइ ले, नाई लड़की केहू दूसर देख ले तो फिर जान ले मामला खराब होइ जाए। ई कहत हा बेटवा, इतनी नीक लड़की मिली बाटे, अब एका अपने हाथे से थोड़ो जाए दियब, यही लागे एका छकाई लियब। अच्छा ए समधिन जी, लड़की आपका हमका पसंद ही बाटे। ए आवा बिटिया। ए भैया, अंगूठिया कहाँ धरे है? अपने थैलिया मा कि पर्सिया मा धरे है? ई पर्सिया मा त बा माई, निकाल के पहिनाई दिया। ए बिट्टी, तू हमरे सबका बहुत पसंद है। हमार लड़िका तोहरी खान बाटे। अगर तुहका हमार लड़िका देखे के होए, त हम नंबर दइ दियत है, वीडियो कॉल कइ दिहु हमरे लगे, हम तुहका देखाई देबे वीडियो कॉल मा, और फोटोइयो भेज देबे। अपन हथवा एहरिया लावा, अंगूठी लाए है तोहरी ताई, हीरा का अंगूठी, लावा पहिराई दी। अरे हमारी मैया हो मैया, हीरा का अंगूठी लाए बा बुढ़िया। अरे बहिनी, लागत बा बहिनी हमरे बिटिया किस्मतिया चमक गए। जब हीरा का अंगूठी देखवारी में दियत बा बुढ़िया, तब तो बहिनी सगैया में काव काव दई दे। अब बहिनी बियाहवा में, बियाहवा में तो हमार बिटिया सोना से लदी जाए। अरे बहिनी, जब हमार बिटियवा चली जाए अपने ससुररिया, जाई दाई आए बहिनी, तई जाई एक एक गहना हमहू बटुअरे जाबे। हाँ, नहीं तो जब ओकरे खुदे ढेर कुल्ले रहे, तो एक एक ठी दइन दे तो का होइ जाए। हे भगवान, किस्मत बदलत है, तो ऐसे बदलत है मनई के। अब अच्छे से हमरे बिटिया के बियाह पार होइ जाए कौनो खान, जान लिया, हमहू महारानी बनि जाबे। बिटिया तो हमार महारानी बनबे करे बहिनी, हमरो लाटरी लागी जाए। अच्छा हे बिट्टी, अंगूठी तो पहिराई दिहन, अब हना लिया इहे पर्स, यही पर्स मा सिंगार के सामान बा, और एक ठू पायल बा, कटई महका एक ठू सीकड़ी बाटे, एका धई लिया, एका तू पहिरियो। यही थैला मा चार पाँच ठू साड़ी बा, दुई ठू सूट बा, और मिठाई उठाई बाटे। और हना लिया बिट्टी, 5000 रुपया हमरी तरफ से, यह धई लिया। अरे लई लिया बहिनी, काहे खिसियाती है? ई हमार बड़का बेटवा हुए, तोहार जियत है, बड़काऊ हुए तोहार। एहू बड़का बिजनेसमैन है, 10-15 हजार रोज के कमात है। धई लिया बहिनी, धई लिया। ओही रे हमारी मैया हो मैया, 10-15 हजार रोज के। अहे समधिन जी, एका तो जनतिन होबू कि हमार छोटका बेटवा सरकारी नौकरी करत है। हाँ, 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 समधिन जी, जानत है। चला ठीक बा बहिनी, लड़की तोहार देख लिहन, लड़की हमरे सबका पसंद बा। आ जान लिया देखवारी कइके जात है, 4-5 दिन मा सगाई करे आउब। आही रे हमरी मैया, अब का होए जीजी? अगर बुढ़िया सगाई करे आए, तब तो जान लिया गाँव देस नात रिश्तेदार सब जानी जइहैं कि तोहरे बिटियावा के नाय हमरे बिटियावा के बियाहवा करे के बा। तब तो जीजी हमार बिटियावा देख लेइहैं, तो इनके सब हमरे बिटियावा से बियाहवा ही न करिहैं। अच्छा रुकी रहो दखिनाही, हम बात करत हई। अच्छा ए समधिन जी, हम तो कहत रहन कि सगाई वगाई झंझटे खतम कइ दिया, डायरेक्ट बियाह कइ लिया, छुट्टी, कम से कम खर्चा पानी बची जाए, दुनिया भर के झंझट रहत है। तू के हुआ बहिनी, तुहे ना चिन्हत हई। अरे समधिन जी, ये हमार नंदी हुए। नंदी हुए? ऐसन लागत बा कि लड़कियवा के महतारी हुए, एकदम सेम टू सेम चेहरवा मिलत बा। अहि रे मोरी मैया, कहूँ जानी ना जाए जीजी। अरे नाही भैया, हमार बिटिया अपने बुआ का परी बा ना, वही का मारा तुहे लागत हुए, हमार नंदी हुए। अच्छा अच्छा, बहुत बिटिया बुआ का परी जात हिन। चला कौनो बात ही नहीं ना, बुआ खानी है तबे तो तनी सुंदर है ये है। तनी समधिन, सगाई वगाई सिस्टम खतम करा, डायरेक्ट बियाह कइ लिया, छुट्टी। भगतू बहिनी, एक्कै ठू हमरे बेटवा बचा बा बियाह करे का, और छोट मोट बेटवा हुए, चार चार बहिन के और दुई भाई के बीच में हमार बेटवा बा, सब धूमधाम से बियाह करइया है, धूमधाम से सगाई करइया है, और तू कहतू सगाइये न करी। पैसा कौड़ी के बात बा बहिनी, तोका चिंता जिन करा, 2-2.5 लाख रुपया हम पहुँचवाए दियब तोहरे खिया, खाना पीना व्यवस्था कराए दिहू तगड़े में बस। और का, बाकी तो जवन कुछ लावे के बा, ओका हमरे सब लइके आउब ना। अब का हुए जिज्जी, गई भैंसिया पानी में। पर अरे दखिनाही, कौनो न कौनो दिमाग लगावे दे हमका। अरे हे समधिन जी, हम तो बतावे भुलाइन गएन। सगाई वगाई हमरे खिया सहबई नाय करत। हमार बाबू जेतनी बिटिया हइन, केहू के सगाई कराए नाय है, सबका डायरेक्टे बियाह है भाबा। अरे बहिन जी, ई सब पहिले का सिस्टम रहा, ई सब ढकोसला हुए। बतावा ले, जब मनई के जनम के कौनो साइत सगुन नाय रहत, मरे के कौनो साइत सगुन नाय रहत, त ई बीचवा में शादी बियाह में इतना साइत सगुन कवन देखे के बा? पुरनियन वाला सिस्टम खतम करा बहिन जी। अब जवन चीज करई लागत, जान लिया, साजई लागत है। और का बहिनी, आज के तीसरे दिने हमरे सब चार पांच गाड़ी भर के सगाई करे आउब। अब हम पैसा भेजवाई देब तोहरे खिया, हलवाई लगवाई लियो, खाना पीने के व्यवस्था कराई दियो, बस। अपने नात रिश्तेदार, हित मित, गांव दियस, टोला पड़ुआ, सटीदार पटीदार, सबका नेउत दिहु, सबका बलवाई लिहु, धूमधाम से सगाई होए। अरे बप्पा रे बप्पा, अब का होए जिज्जी? का होए जिज्जी? अगर सगाइयो तोहरन बिटियावा से होई जाए, तब तो जिज्जी हमरे बिटियावा का होए? चिंता जिन कर दखिनाही, सगइया परसों हुए के बा, कौनो न कौनो दिमाग हम लगाए ले जाब। अच्छा तो ठीक बा बहिन जी, अब हम चलत हई, अब परसों हमरे सब आउब सगाई करे। ए बिट्टी, नमस्ते कइ लिया। नमस्ते अम्मा जी, नमस्ते भैया जी। खुश रहा बिटिया, जिया अमर रहा। खुश रहा बहिनी, भगवान तुहैं बनाए रहें, जल्दी दुलहिन बन के हमरे घरे आवा, हमरो घर उजियार हुए। आज के कहानी बस यहीं तक भैया बहिनी लोग। एकरे आगे का कहानी देखे के होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लिया, काहे से एकर अगला भाग आए कल। ये बहिनी कंटिन्यू हमरे चैनल से जुड़ा रहा और देखा करा ऐसे ही मजेदार मजेदार कॉमेडी वीडियो। आगे की कहानी कल।